बासमती है निकलता है, जिसे लोग शहंशाह कहते हैं। साला ऐसा जमाना आ गया है कि अपने आप का शहंशाह खुदे बतावे पड़ता है। नहीं, एक जमाना रहा, दुनिया देखते मान सलामी ठोकत रही ही। अब का लौंडे, हियाँ, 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 हियाँ। ई कावा होता है हमरे मैदान में? क्रिकेट होता है। तनिको शहंशाह के, शहंशाह तोका सब खौफ ना है ना। शहंशाह आइ जइहैं तो फिर कैसे हो, जौन अटे मरिहैं, पिटिहैं। हमरे इलाका में तोहार कैसे जुर्रत भई क्रिकेट खेले के बे? हमका ना पता रहा, नहीं, शहंशाह आइ गया। हम तो पूरा अमिताभ बच्चन के जानत रहे नहीं। अमिताभ बच्चन? अमिताभ बच्चन शहंशाह के बनाएस है? हम बे, हम। हमसे आए के नाक रगड़त रहन, रोज रोज कहत रहन कि डॉक्टर भैया, डॉक्टर भैया। हम कहे, "डॉक्टर ना बे, डॉक्टर भूल जा, हम शहंशाह हई।" समझत हा? शहंशाह हई। ओकरे बाद ससुर जौन नाम तबो हमरे गोड़वा गिर पड़ा। समझत हा? हाँ, समझत। गिर पड़ा सरवा। ओकरे बाद हम ओका जौन आटे बहुत चरौरी करिस, कहेस कि तोका जौन आटे शहंशाह असली तू ही ना। तब हम जाए के ओका सिखाए है, तब शहंशाह बना। आज हमरे शहंशाह हम हई। का भई बे? शहंशाह। शहंशाह ही तो फिर ससुर हमरे खेतों में क्रिकेटवा काहे खेलता है? हैं? मैच खेलता है। आज हमका बतावे पड़ता है कि हम शहंशाह ही। आज हमार ई हस्ती मिटाई दे है ससुर के नाती। एक जमाना रहा जब निकलत रहे ना, बेहोश हो जात रहन मनई देख के कि शहंशाह आवत है। अ तो सब ही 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 करता है हमरे सामने। अ का बे, तो हिम्मत कैसे पड़ी गदेलन के क्रिकेट खिलावे के हमरे मैदान में? अरे गदेलन मन कहत रहा खेल लेना। मन कहत रहा तो हमार मन कहत है तोका जुतियावे के, जुतियाई तोका हम? हैं? एक बात सुन ल्या, गदेलन का पता है हम के ही? शहंशाह। शहंशाह। हम के ही? आपके कहे? अब भूल्या जिन। ना भूला। अगर भूलब्या तो दंड बैठक कराउब। का कराउब? कैसे होत है दंड बैठक? ये ऐसे होत है, तोका इहो नहीं पता है। और अगर एकरे बाद भूल गया तो कनवा पकड़ के ऐसे दंड बैठक कराउब, समझत हा? अब फिर से याद कर लिया, हम के ही? आदमी। अरे अमिताभवा का हम जौन गनवा सुनाए रहे हैं, अंधेरी राहों में, सुनसान राहों पर, हर जुल्म मिटाने को एक मसीहा निकलता है, उसे लोग शहंशाह कहते। अमिताभवा का हमहिन सिखाए रहे। अब भूल्या जिन, नहीं तोहका बहुत कुछ सिखाए देब। समझत हा? भैया हरे देखत हा, एक समय हमार जलवा चलत रहा, पूरा हमार नाम सारे मिट्टी में मिलाए देहन। हमके ही इनका सारन का बतावे के पड़ता है। आदमी। दुहाई हो सरकार की, ई शहंशाही से बढ़िया है कि हम डॉक्टर दिलवाले बना रही। आप सब भैया के बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।